बहै पुरवैया के लहरा हो रतिया सोई गइलो बालम, बहै पुरवैया के लहरा हो रतिया सोई गइलो बालम। कैसे क आई साजन तोहरी सेजरिया, कैसे क आई साजन तोहरी कोठरिया। हमरी अंगने ससुइया के पहरा हो रतिया सोई गइलो बालम, बहै पुरवैया के लहरा हो रतिया सोई गइलो बालम। कलुआ, ए दहिजरा पूत, कहाँ है निमहुर काटे? कलुआ, होइगा सुबेरे का, सुबेर होते ही चली देत है, पता ना लागत है कि कहाँ है। सुकलाइन जीजी, गोड़ धरी, कैसे अहा? खुश रहा दखिनहा बहिनी, खुश रहा। हम तो ठीक है, आपन बतावा, का करत अहा? कुछु ना जीजी, अबहीं तक बनवत खवावत रहेन। जब भुखान रहा तब खाना ना तैयार रहा, जब खनवा तैयार हुआ त कानी कहाँ उछिंदी गाड़ा चला गा। बहुत परेशान किहे है जीजी, दिन भर घूमत है। बड़के बप्पा के साइकिल पाई आए तब कहूँ बगिया बीरो भाग रहे, कहूँ फोन लइके भाग रहे, यह सब करत है। अब चली घामे मा हम ओका हेरी गली गली। अब आए, सब खाए पी लइहें, कहूँ दाल कम पड़ जाए, कहूँ सब्जी कौनो चुक जाए, ओका ना मिले, तब फिर मूड़ पटके, फिर रोए धोए, हमार बहुत नरक के बाय। जीजी का बताई। हाँ, लड़िकन का कुछ ना मिले तो लड़िके तो जौन है पहाड़ उठाए लेत हैं। और घुमाई बहुत लाग बाय कल्लुआ। तो कै बजे उठियो जौन तोहार खाना पानी इतनी जल्दी बन गया, सबका खवाए पियाए देहो। हम तो अब्बे कुछ नाय कहे है, अबहीं सोए के उठे है। आय जीजी, तू अबहीं सोए के उठी हो? काहे तोर तबीयत कुछ खराब रही? हम तो जीजी 4 बजे उठी थी, 4 बजे उठब, बहरे जाबे, अउबे, चौका बर्तन करबे, फिर खाना बनउबे, फिर बूढ़ा का नहाउब धोआउब, फिर उनका खवाए पियाए के 9-10 बज जात है, फिर अपना तीनों जनी खाबे, लड़िके खइहें। और जे लड़िके जात उनका 7 बजे पराठा सब्जी लंच में दी, यह सब रहत है। तो 10 बज जात है। अब 10 बजे तू सोए के उठी हू, तोर तबीयत खराब ही का तोहार? ए जनती यहाँ बाटे ही, कौनो काम त वहाय नाय बहिनी जीव का। आराम से रात में 12-1 बजे तक का मोबाइल चलाएन है, फिर सोए गएन। अब बढ़िया पुरवाई बहत रही, आराम से सोएन अंगना में मच्छरदानी लगाए के फर्राटा पंखा। अबहीं की उठेन, अब चलत ही बाएन फूल देखे, हम कहन देखी कौनो फूल होए तूर के धइ दी, जाई नहाई ली, भगवान के पूजा कइ ली। अब जौन है शुरू करबे, नाश्ता पानी कुछ बनइबे, ओकरे बाद अबहीं केहू हइये ना आए है खवैया, लड़िके अपन ब्रेड ले लेके स्कूल चाय ब्रेड पी के चला गा हैं। अब आए जइहें 12 बजे, तब तक खाना तैयार कइ लेबे कुछ दाल चाउर वाउर। कौनो काम तो वह ना जनती नहीं, यहाँ साझे में रहा तब्बे सारा काम है, अकेले में कवन टहाले। तो बात तोहार बड़ी अच्छी है जिज्जी, बाँटे के बाद एकदम निखराम। अब एक बतावा, तोहरे जीव का कौनो टहलिन ना नहीं, हमार सबके रेल निकरिए है। जतरी टहल हम साझे में करत रहेन है, अगर हमार ये ना सुने होते और रह गए होइत हम साझन में, तो जाना हम मरी धरी रहेन है, हमार शरीर एकदम खतम हो जात। अपना ही तू देख ला, 1.5 साल हमका बाँटे भा, कतनी चमक हमरे चेहरा पर आइ गया है। मौज से सोई थी, खाई थी आराम से, दिन रात आराम, आनंद। और पहली चीज साझे में रहा, देवरान जेठान के जौन झंझट, जौन झंझट, सास नंद के केतरा झंझट है। जेही घर सास ननंदा, तेही घर होई आनंदा। अब हमें समझ जा, देवरान जेठान का हइयस खइयस खतम बा, नंदिन के झइयस खइयस खतम बा, बूढ़ा का अपने हिस्सा लेबे ना भएन, छुट्टी पाएन। का करिहें, जौन एक ठी एक दुई जोड़ी गहना गीठी है, ना दइहें, ना दइहें, हिस्सवा तो देबे करिहें, घर मकनवा तो देबे करिहें, खेतवा बरिया कहाँ लइके जइहें। अब आराम से सुख से यही चार ही रोटी बनाई थी, एक थी एक लड़का दुई दुई रोटी खाए लेई थी, अब कौनो मतलब है ना। ये एक टाइम बहरन खात है, एक टाइम घर मा खात है, खाने बनवे के कुल मिला के भीड़ आ। ये इहुम कहत रहे कि कहा बर्तन मांजे वाली लगवा दी, कौनो खर्चा तो ना है ना, कुल रुपया बचती तो बाय। साझे में है तो वह खेते में भर्ती लगावा, हुआँ भर्ती भांडा लगावा, बूढ़ा बीमार ही, भैंस बीमार ही, दुनियन के कमाई लागत ही रही। अब हम पाएन छुट्टी सारे बवाल से। हम तो कही थी अलगे रहा सौ सुख है, साझे में बड़ा कष्ट है बहिनी। ई बात तो तू नीक बतायु जिज्जी। पहली चीज तो शरीर के बचत, काम करे से बचत, पैसा का बचत, हर चीज का बचत यह है अगर अलग ही रहा तो। कितनी अच्छी बात यह है। और देखा तू कितनी नीक सुंदर होइ गई, पहिले कैसे खपरी अस मुँह रहा, अब कैसे गाल गलगोनवा अस फूलि आवा। अकेले रहे सुखी तो हइये यहाँ। हमरे तो ये सुनते नाहीं, नाहीं हमहू अलग होइ जाइत। अरे पगली, सुनिहैं कैसे ना सुनिहैं, सब सुनिहैं, बात हमार सुन। इनसे ई कहि द्या, मर्दन का ना रुपया के बचत जहाँ देखान, तहाँ मर्दे मेहररुअन के बात मान ले। इनसे तू ई कहि द्या ना कि अलगे रहे पर हमें देखा, बताइ द्या कतरा पैसा बचत है। हमार घर दुआर देखा चमके लाग कि ना चमके लाग, नाहीं तो साझे चीज सियार खात है। मड़हा कराइन ना रहती रही, हर साल छवावे के रहा, जब तो ओकरे पहिले से चंदा लागे लगे, बड़का अतरा दइहें, छोटका अतरा दइहें, वह मझिलका अतरा दइहें। ई बहानाबाजी। इनका तू बतावा कि हम अगर 10,000 में तू घर में देता है, तो हम 3,000 में घर चलाए के दिखा दे। बस जहाँ पैसा के लालच में फंसे, तहाँ सब छोड़े और तुहें लइके अलग भए, आराम से ट्रैक्टर से खेती होत है, मजूरी का ना अधिया दे दा, खेती अनाज तोरे खाए भर का गांजा रहे, और रुपया आपन लिया, बढ़िया मौज से रहा, नीक नीक पहिरा ओढ़ा खा। देखत या कस पहिरत ओढ़त या, हमरे सबका देखा कतना हार हवेल पहिरे टहरी थी, तोहरे गटयू में अथी कुछु नाई ना। सही कहत यह जिज्जी, तोहारे और बतियो सही देखात है, यहो नाई ना कि चला बनौटी है, तोहरे चेहरा तोहरे शकल से देखात है कि तू सुखी यहा। अब देखा हम एनहु कल्लुआ के बाप का ना मनावे के कोशिश करबे, हमहू अब नंगाए जाबे और उनका सौ बचत बतौबे कि सौ बचत है अलग भई, हमहू अलग होई के देखइबे जिज्जी। ठीक है जिज्जी, घाम बहुत लागत है, तोहरो लागत है, हमरो लागत है। ठीक है, फिर मिलबे तब बात करबे। हाँ, काने ई बात डारा उनके, ना सारी जिंदगी ऐसे गरीब के गरीबे रह जाबू, समझू कि ना? अकेले में रहबू तो हर चीज बनाए ले जाबू गृहस्थी आपन वहीं से। वह तो जिज्जी सोची थी लड़कन का बियाह गवन कहाँ सोए जब एक्को रुपया नाय बचत यह तो। एक बात सोचा, काल का तोहार कल्लुआ बड़ा होता, अगर बियाह गवन करबू, पतोह लायक कहाँ बैठावे देबू? जितना घर है उतना तोहरे सबके रहे भर का, कबो एक्को दाँव से घर वाले सोचत हैं कि घर मकान बनावे के चाही? हाँ जिज्जी, अरे राम, इतनी बड़ी बात हमरे दिमगवे में काहे ना आइस? अब देखा तू हम का तांडव मचाई थी घर में। अच्छा जिज्जी, चलत ही, फिर मिलबे तब बात करबे। गोड़ धरी जिज्जी। देखा, लेकिन अपने बूढ़ा के आगे हमार नाव जिकिर ना किहो कि हम तुहें मिली रहेन, हम तुहें बताएन, नाई बिना मतलब के पूत भतार गरियावत ही तोहार बूढ़ा। आप निश्चिंत रहा जिज्जी, हम कहूँ ना कहबे, जे हमें नहीं इतनी अच्छी राह बताए ओके हम बुराई करबे। अब देखब सुखमती तोहरे घर में कैसे एकता रहे, कहत रहू ना।